काकी, कहाँ गई संगीता? हे बहिनी, पूछा ना, जब से ससुरे से लौट के आए हैं, केवल नींद पूर करत यहाँ। कतना सोइले, कतना सोइले, कतना सोइले। हम तो समझिन ना पाई, जैसे हुआँ सोवइ इनका नाय पाई। होइ सकत है ना सोवइ पाए हुए, जीजा ना सोवइ दिहे हुए। अब तू मजाक करत या, ई सब उनसे कहियो। हम तोहार काकी पितियानी, हमसे का मजाक करत हू? अब बोलाए देई थी। हाँ, हाँ, हम सब अनही से कुल पूछ ले, अबे बोलावा तो। गीतिया, ए गीत, संगीत, जब से आया है, काम जाली है, हियाँ 5 बजे उठ जाती रही, सब काम कई डारत रही। आज सालन से नियम बनाए रही, भौजाइन का आशा नाय लखत रही। हुआँ से आया है, न जानी केतना हरासी यहाँ, थकी यहाँ, और तो और पूछा ना, दिन भर सोइए और खाई में बड़ा फर्क आए बा। थोरे थोर कइके कहिए पेटे ना भरत है, पेटे ना भरत, थोरे थोर के खाती रही है, जबकि हियाँ रहा बैठ के खाए लेत रही। अरे काकी, हो सकत है हुआँ शर्माती रही हुए, त ना ढेर के खाए पावत रही जतरा खुराक है। और शर्म के मारे नई नवेली बात ही रही ही, वह बात यह है। बोलावा ना, हमें देर होती है काकी, हम तो सुनेन कि आइ गए हैं, जाई बतलाए आई। अब अबे अउतिन ना बाटी। संगीत, का सोबू बिटिया, सवेरवा सोवत या, अबहीं 10 बजे उठियो, फिर नहाई खाई के फिर सोई गइयो। या तो सखी लोग आए हैं, हंसी मजाक करतिया, ससुराल के बारे में तोहे पूछतिया, ले बतला, हम तो जात ही। अरे इनका सबका तो देखबे ना भएन हम, काहे जाबू, बैठा, का बतलाए का है? अरे सोफवा पर जगह केरन, भुइयां काहे बैठ गयो संगीत? अरे वो हमार आदत यह है ना, कुल जने सोफा बैठत रहे तो हम्मे भुईं बैठे के परत रहा। अब हम्मे भुइये में नीक लागत, सोफवा पर ना है। अक्के महीनवा में बड़ी बात सीख गई हुआ तू। कहाँ तू का कौनो चीज एक बार ना 100 बार बतावा, दिमाग में ना आवत रही। एक्के महीना में बैठे उठे सीख गऊ। काहे न सीख जइहें, ससुरार ऐसे होबे करत है। हमरे सबका तो कुछ बतइबे न भई, जब से आई किनके ससुराल, कैसी के सास, के जेठान, के जेठौत हैं। बतावा हो, का हाल यह, काहे शासन में राखत जात है का? अरे का बताई, रहेगा कुछ न जानत जा तब्बे बढ़िया है। यह इतना कहब कि तोहरे सब ना किहु शादी। अस काहे कहत या, आपन होई गए हमारे। ए बिटिया, अब तो तू डाउट में डारत यह। बता का बात यह? रहा अम्मा, कही थी ना जीव का नाटका करा। यह ये जवाब दई देती, जब से आए हैं तब से बस सोवा थी खाती, न जानी कहाँ का थकी निंदारी भुखानी आई गई। समझ ना आया दुखा सुखा, कुछ बताऊ तब तो जानब। जाना चाहत हो तो सुना। मेरी ससुराल का हाल न पूछो, ससुराल बड़ा ही कठिन है। मेरी ससुराल का हाल न पूछो, ससुराल बड़ा ही कठिन है। मेरे ससुरू हैं सीधे साधे, सास रानी के नखरे बहुत हैं। मेरे ससुरू हैं सीधे साधे, मेरी सासू के नखरे बहुत हैं। वो तो चलती हैं दिन भर चालें, उनसे पार पाना बड़ा ही कठिन है। वो तो दिन भर चलती हैं चालें, पार पाना बड़ा ही कठिन है। ससुराल का हाल न पूछो, ससुराल बड़ा ही कठिन है। मेरी जेठनी की बातें न पूछो, मेरे जेठ हैं सीधे साधे, मेरी जेठनी के नखरे बहुत। बहुत है, दिन भर करती है बाँट बटैया, पार पाना बड़ा ही कठिन है। अब ननदिया देवरवा का बताए दे, जो तरा बताए दिहु तो। मेरा देवर बड़ा ही छबीला, ननदी के नखरे बहुत हैं। मेरा देवर है बड़ा छबीला, ननद रानी के नखरे बहुत हैं। दिन भर लड़ती रहती हैं झगड़ती, संग रहना बड़ा ही कठिन है। दिन भर रहती है लड़ती झगड़ती, संग रहना बड़ा ही कठिन है। मेरे ससुराल का हाल न पूछो, ससुराल बड़ा ही कठिन है। अरे आ बहिनी, जब तू अतनी करतबी, नीक, सुंदर, पढ़ी लिखी, स्मार्ट रहू, काम काज में तेज, जब तोहार यह दिन है, त यह दशा भय बा, हमार का होए? हम तो गोबर गड़िया सही, गोबरौला यस छापी छोपी अही, न नीक अही, न सुंदर अही, न पढ़ी अही, न लिखी अही, त हमार का दशा होए? हमार त मंगनी होइ गा है, मन कहत है मना कइ देई कि हम बियहवे न करबे। अरे ना ना बिटिया, अब इनका हियाँ आजादी रही, जब मर्जी सोवत रही, जागत रही। अब हुआँ है तो तनी नियम होत है ससुरार के। और रही बात सास नंद देवरान जेठान, तो सबका ऐसे होती, एक ठे दखौटी 2-4 महीना, 2-4 साल चाहे जे करे, फिर बाद में सास नंद सब ऐसे जेठान फेठान करे लागत ही। अब नई नई बात यह है, ऐसे घबरान ही, इनका केउ कुछ कहत ना रहा, ना इनके बारे में कहूँ कुछ बुत होत रही, आपन करत रही, मस्त खात रही, गावत बजावत घूमत रही। अब हुआँ सब कहत तो इनका खलत है, वह है हमार बिटिया उदास रहत है, कोने कोने सोई रहत है। कौनो बात ना हमार बच्चा, तोका समझाइबे और परेशान ना हो, सुनत जा। बियाह करे से ना डरा जा, सबके करम किस्मत एक जैसे ना होत है। कुछ जनी यहाँ मर्दे के साथे देश परदेश चली जा, और कुछ जनी यहाँ उनके सास जौन यहाँ समझदार होत ही, तो वह पतोहू के मन के बात करे लागत ही, पतोहू के मन के काम करत ही। तो यह लिए घबरात ना जा, अपने अपने बियाह के तैयारी करा। भैया बहिनी लोग, हमार बात सही है कि ना? हर लड़की किस्मत एक जैसे ना हो। यह लिए लड़कियों, शादी से ना डरा। शादी कौनो अतना बड़ा तूफान ना है, बस एडजस्ट करे सीखा, सबके निभे। हमार वीडियो कैसा लगा कमेंट में बताइए।